चरो, का चुचुआत हो? चर लियो, चर लियो, चरो। कछुआओ ना हमें ना, हम बेच उच देबे, बस तू जाबो अघाय, तू हमार जीव बहुत कच्चा कर दियो, कौनो अउतो ना है खरीद लइ जाए। चलो बांध दी। भैया, बिलान दास तो ही हो? हाँ भैया, हम हो है बिलान दास। तो ये छगड़ी हेरत रहे। हाँ, तो छगड़िया बेची। पनिया पियाई दियो। पियो भैया पनिया। अरे हम पीबे में छगड़िया पी। पियो भैया, पियो। दिमाग खराब है। नाहीं पी, लइ जाओ। तो बेचत है छगड़िया? हाँ भैया, छगड़िया बेचित है, लेकिन भाई हम कसाई का न दे पाई, किसाने के यहाँ भले दे। अरे हम कसाई थोड़े होई, किसान होई। अच्छा, अच्छा। तब मैं पगड़िया देख के कसाई समझत हो? हाँ, अब वह सोचते रहन हम। किसान मनई पहिरत है यही मेर के। तो भैया दाम दुकान सही देबो तो दे दिया। तो कै रुपया मांगत हो? 5000। 5000? हाँ। बहुत ज्यादा है यार। नहीं तो भैया 5 से कम पा तो ना दे पाई। ले लो, 4000 दे दो छगड़िया। 4000 ना, 4500 के दाम दे दियो। और कौनो भैया इहो चीज जान लियो, मैं कौनो रोवक दुवक है अब ना आए हैं। 2 महीना गाभिन ही। 2 महीना गाभिन ही? हाँ, 2 महीना होइगा छगड़ू आए। पोकत ओकत तो नहीं? कुछ नहीं पोकत ओकत ही भैया, एक नंबर के छगड़ी ही। और वही कलिया गरहक आए रहे, लेकिन नाई दिया। तो ये बोलत का है? हमें लागत है गरम ही। नाही हो, बोलत ही, तुम्हें देख ली इसी अनजब्बी मानत ही। अच्छा। हाँ, तो भैया जस कहो। चलो लाओ 4500, जियावे खाइए है, काटे तो है नहीं, जियावे का छगड़िया। हाँ, हाँ भैया, तब ठीक है। तो लाओ पैसा के देबो? पैसवा ऑनलाइन पे कर दीत है। हाँ, तो भैया दे दियो। हो लियो तो मोबाइल तो ऊ लिहा गया यार, जो तब ना पनिया लेके आए रहा, अब कैसे ठिकाई? तब लाओ नंबर। ए भैया, मोबाइल ले आओ तो, कहाँ गयो? हेलो भैया। लबर लबर करत हो, मोबाइल वोबाइल ना लिया करो, यहाँ बेचित है छगड़ी। लाओ, मारो। पहुँच गए, या देखो। हाँ भैया, हाँ ठीक है, ले जाओ बाबू। हेलो, ले जाओ। चलिए तो, चलिए। कहाँ ले गए रहा जोखन भैया का? अरे, है खरीदे ना छगड़िया। के छगड़वा ले गए रहा? ना, खरीदे ना, जियावे खातिर ले जाई थे। अच्छा, अच्छा। हाँ, बिलान दास से खरीदे ना का। अरे, हमरे गाँव बिलान दास खुआए। और का? तो ई कैसे भैया, ई तो कई बाजी ले गए रहा छगड़वा, आवे रुकत नाई ही। कहा था 2 महीना गाभिन ही। जा ले मने। ई गाभिन अभी नाई ही भैया। ई तो कहत रहा गाभिन ही तो। अरे कच्चा होइगा, कसम से बताई थे, चार पाँच बाजी ले जाए भवा, और एक एक महीना देखावत है, और गाभिन नहीं पुख्तो ही बहुत जुआर। कसम से बताई थे, छर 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 मारत ही गिरत है। ई तो देखात तो ना, हमें लागत है नहाए धोए होई कि जाओ, दिना भर सफावा करत है बैठा। हाँ। बेचे खातिर बहुत उबा रहा। कितने के लिहो? 4500 के लिहन। हद है बुरचोदी, या तू धांधा रहे हो। तब का करिए? ले जाओ, फेर आओ का। हमार कहा मान जाओ। ठीक है, तब ओका फेर हाँ, देता। फेर दो सारे के, नहीं तो वी बात जाबो तू 4500 का रुपया वो ढेर दे आयो। ए भैया, ए। हेलो, तू अपन छगड़ी लियो भैया, हमें छगड़ी तोहार ना खरीदा। काहे भैया, काहे छगड़िया में कौन चीज के कमी है भैया? तो ये रुकत नाही, पोकत ही। क्या कहा था भैया, ना रुकत ही? अरे 2.5 महीना के छगड़ान ही। नाही यार, वो पोकत ही, हम ना लेवे का। क्यों भाई, भड़काए तो ना दिया यार इतना? ना, क्यों भड़काओ ना, हम जान पाए ना यार, वो पोकत ही, तू देखे ना, नहाए धोए रात तो भैया, हम पैसा तो अब ना दे पाए, पैसा हम दे दें दूसरे को। काहे ना देबो पैसा? पैसा वैसा हम ना दे पाए भाई, ले जाए को तो छगड़ी ले जाओ, पैसा हम ना दे पाए। पैसवा तो दिए के पड़ी तुहे, नहीं तो चलो पंचायत करब अब। पंचायत करो चाहे जौन करो भैया, छगड़ी भैया बांध दो यार, पैसा वैसा हम ना दे पाए, अगर ना ले जाए को ना ले जाओ सीधा। नहीं तो हमें छगड़ी नहीं चाहिए, एका नहीं लिए हम छगड़ी, हमें पैसा दियो, हम नहीं अब जाओ, पैसो ना दिए, जौन पंचायत जहाँ करे कोई कह लियो जाओ। पंचायत न करबो? हाँ। चलो प्रधान के लगे तो बताइए। हेलो, अपन हाँ, जाओ, प्रधान के लगे जाओ। फोन मिला, चला, प्रधान उखाड़ ले। हाँ, ठीक है, हाँ। प्रधान के लगे पे हम बुलाई तो पैसवा दिया, अब हम तो हैं हम। हाँ, ले पैसवा तू। पैसा दिया। हेलो, का हाल चाल है? अच्छा, अच्छा, बहुत दिन हो गए, मुलाकात हो नहीं भाई। बिगाड़ू भैया। का हाल है? ठीक है, वो कहे रहा छगड़िया रिटर्न करे के यार, ओका रिटर्न दे दिहन। अच्छा, घुमाया आयो? घुमाया आयन, पैसवा नाहीं दिहिस। पैसवा नाहीं दिहिस? नाहीं दिहिस, कहीं जौन उखाड़े को तौन उखाड़ लियो। तब मने तू नाहीं टाइट परे कि भाई हमार पैसा दियो, छगड़ी बांधे जाए थे, पैसा हमार घुमाओ। तो दूसरे गाँव में रहबो किहन, अब कोनो जतन बताओ कि कुछ करा जाए, कोनो मेर पैसवा मिल जाए। जतन मा बाझा हो भाई, पैसवा उनके बिलान दास के हिम्मत है, खाए ले हैं हो, तोहार पैसा ना दे हैं। तो तोहरे लगा आए रहे, तू कहे रिटर्न के अरे बेफिकर रहो भैया, हम पैसवा देवाई दी थे हो, प्रधानों को बुलाई थे। हाँ। और बिलान दास नंबर लिहा हो, नाहीं लिहा? नंबर है उनका। ओका बुलाओ यहीं बगियो में। लगाओ प्रधान के लगा। हाँ, कह दो पछू बगियो में आवे। अच्छा, ठीक है, तब लगाओ। प्रधनवा खास मनई हो, जौन कहब जौन मानी हो। लगाओ, लगाओ, फोन लगाओ। हेलो, कहाँ भैया गोबरे? अच्छा, अच्छा। अरे, तब तई भर चला होते हो ना। एक ठो पंचायत रहा। हाँ, उ जौन है हमरे गउँवा का जौन है बिलान दा छगड़ी बेचिन हा, तो उ वापस भई छगड़िया, तो पैसवा नाहीं दियत हैं। तब आओ ही गउँवा पच्छु बगियो में भैया ना। हाँ, आओ, चला आओ। ठीक है, देखो आवत हैं। ये गोबरे प्रधान हो ना? अच्छा, बिलान दास के लगा, फोनवा लगाई। लगाओ, लगाओ, लगाओ। पच्छु बगियो में कहते बुलाओ। मुँहमा मूत मारब हो। हेलो, बिलान दास, आओ, यही पच्छु बगियो में हन सबे। हाँ, आओ, प्रधान आवत है, आई गए। आओ, जल्दी आओ। आवत है। ठीक है तब, चलो बैठा जाए ना। चलो। आओ। कहाँ रहि गए प्रधान, आए ना ये भाई? प्रधनवा आवत होई भाई, बिलान दसो तो नाहीं देखान हो। नाहीं तो आवत है, बिलान दसो फोनवा किहा रहे। केतना टेम लाग गए हैं गाँव में से आवत भाई? जाने तो नाहीं, रुपया पाए आवत मना नाहीं कहा तोके। आए तो गए। आए तो गए। अरे संभाल के खड़ियाओ ना, ऊपर आ गिराए दो साइकिल है। देखो भाई, दुइ मुँह वाली बात ना करो, वैसे दिमाग खराब है और ज्यादा दिमाग ना खराब करो। बैठे हो। दिमाग खराब है आज। तोहरे सन नाटक किहा हो यार। मने हम का नाटक किहा भाई? बिगाड़ू, ये बताओ, ये आए रहे, हमरे ये छगड़ी लेके गए। हाँ। अब पता ना का इनके मन मा भरम पैदा भय, कहते तार छगड़िया नाहीं ठीक ही। अब फेर गए भाई, तो फेरा धन पे है, क्यों पैसा पावत है वापस? नाही, पैसा घुमाई दियो भाई। पैसा चाही, पैसा दिए के पड़ी छगड़िया यार। भाई देखो, यार। औ गाभिन हइयो नाही, कहीं गाभिन ही छगड़िया पोकत ही, दुनिया भर के बीमार ही छगड़िया हो। पैसा हम कौनो कर्मे पर न दियब, चाहे यह काने सुनो, चाहे वह काने सुनो। नाही, हमें काम ना करो, पैसा घुमाई दो। और जौन है, अब जइहे चार महीने कहिए तो गाँव नाव खराब होई भाई। तै बिगड़ुआ तरा काहे रे ओकरे तरफ से बोलत ही? काहे तरफ से बोली थे? हाँ। मने गउँवा में रहित है हम। हाँ। जाई जब गउँवा में बेइज्जती करी तो हमार बेइज्जती नहीं होई भाई। लड़ावा है तरह यह तो वही बिगाड़ू गउँवा में से छगड़ी लान हगर बठारी गए। यतना इज्जतदार तू नाय हो। इज्जतदार नहीं हन? तब तक काहे चीज है? ई बता बिलान दसवा, तै छगड़ी बेचबे तौ पंचायत, भैंस बेचबे तौ पंचायत, बियाह शादी ठनी तौ पंचायत, तोर हर मामले में खुराफाते काहे रहत है भाई? खुराफाते काहे रहत है? जब सारे वही मेरे का पटीदार है तब का करी? पटीदार हैं? तब? तब ई पंचायत बटोरे कवन काम रहा है के जौन है पैसा घुमाए दे तो चट दे, तुहें जितने के लिए रहा उतना पैसा घुमाए दे, छगड़ियो ले लियो, पैसो ले लेबो। भैया देखो, हम दे ना पाइबे और बिगाड़ू तो यार फालतू बात ना करो यार, हमें तो शक तोहरे न ऊपर लागत है। का शक लागत है? तोहरे सार ना भड़काए दियो हुए। ई बताओ, ठीक बात कही तब शक लागत है। वो प्रधानो आई गए। प्रधान आई। जय राम। जय राम। और? बढ़िया है, प्रधान, जय राम। का रे तोरे को रोज रोज कारण करे रहत हो? यह मसला है दोनों जन का है। कवन? छगड़ी का है। हाँ। ई बिलान दास के छगड़ी ये लिही ना। वो सार तो हरामी है, ओकर बात ना करो। हाँ, तो नहीं ए प्रधान, मुँह मलार, मुँह मूत मारत तू है। ए प्रधान के बारे में सोचना है। प्रधान के बारे में कुछ गलत ना है। पीएलडी बगलिए बैठा जाने रहो। चमचा हुआ है? तब का? ऐसा चमचा का ना मुँह में मूत था जुड़ता है हम। अब कह दी तो तोहरे हमार नाम बिलान दास सारे बैठते हैं। ए, प्रधान के बारे में गलत ना है। बताओ का भा? उनके छगड़ी बिलान दास के। हाँ। ये लिही ना। हाँ। 4500 के। तो 4500 के छगड़ी लिहिन तो कुछ मनमा भिटिक पड़ गए। लिहा जा रहे, रास्ता से लौटा लाए। या तो कुछ अंदरूनी बात था पाई गए होई, घुमाए लाए। इनके घरे छगड़ी बांध दी। कहो। हाँ। वो छगड़िया पोंकत ही और रुकी नाहीं। और गाभिन कह के दिना के बिना नहीं। गाभिन अभी नहीं है ना, ठाठ ही हो। अरे यार, रामो राम कसम खाए कही थे ना, वो नाहीं पोंकत ही भाई। कसम असम का भरोसा आजकल नाहीं करा जाता है भैया। दुनिया का कचरा ना बतुआ। तो भैया दे लो भाई, चाहे जौन पंचायत करो, पैसा भाई हम नाहीं दे पाइबे, पैसा हमार खर्च होई। प्रधान यार, पैसवा देवा दियो ही। मार दी सारे कहो तो। मरबो एक तमाचा मार, बड़की प्रधान के नानी बनी, झाड़ भरे प्रधान। ई कौने मौजा प्रधान हुए हो सार? ई झगड़ा ना करो भाई, पैसवा इनके देवाई दियो, गाँव बगली मामला है, और जौन है चला जाए, गाँव नाव ना खराब होए। तोर पोकत ही रे सही में छगड़ी। आखिर पोकता हुए, लेकिन हमें ई पता होता कौन सार बेटी चोद बताई। वो से ना मतलब है, चाहे जे बताओ हुए। हाँ। वो सारे करत है, बतावे वाले बतावत है। हाँ। लेकिन तो जब ये पैसा दे के गए तुम्हें तो छगड़ी फेरे तो कर पैसा दियो ना। भाई पैसा न दे पाई यार, फेरा धन पक्के पैसा वापस देत है भाई। काहे ना देत? काहे ना देते? जब वो ठीक धन आइए नहीं तो काहे ना देबो? लाड़ावा ठीक धन नूनी पकड़े का रो खरीदे हमरे हियाँ छगड़ी। ठीक धन होत ना तार गांड ना मारती, समझो? बताओ तो। यार प्रधानो उल्टा ना बोलना है, चमचा समझा लो प्रधान का अपने। ए, प्रधान के बारे में कुछ गलत ना है। जब तोहार छगड़ी सही ना है, तो काहे ना अच्छा सुनो भाई, पसगैयत के बात कह लियो। हाँ। जैसे प्रधान तू मानित सम्मानित आदमी हो, हाँ, वो तो है। जो न्याय के बराबर बात बोल्यो, जैसे खरीदी ना ये, हाँ। और लइके आई, हाँ। और हमरे छगड़ी कौनो नाहीं कमी रहा, तो हमें काम करे के चाही। करे के चाही। अरे यार, तोहरे पंचायत करत हो यार कि बकचोदी करे आयो है? बकचोदी ना, बिलान दास, एक काम करो। भैया, गलत ही तो यार, करे ना चाहिए वहाँ। बिगाड़ू चप्पल में लेके मारत तो है, तू ज्यादा ना बोलो, हमरे गाँव फिर के। कौन मेर मनई है यार? ये का सारे कहे तरह यार? यार, खुराफाती आदमी है तू, अगर का बताई तुमका, अब तू बात हरामी है यार। हम का हरामी, जानत रहते नहीं तो हम का हाँ, प्रधानी ने हरामी कहा। वो हरामी है यार। ओकरे सारे मुँह देख के तुम्हें जान जाए चाहिए कि वो बेईमान है, तब यार तू ओकरे कितना बड़ा दोगला है सारे हो, कब्बो हमारे तरफ से, कब्बो। देखो भाई बिगाड़ू, तू तो यहीं से चला जाओ। तहार देख के हमार झांट सुलुक जात। हम तोहरे बलाए ना आयन, हम जाब ना, हम इनके बलाए आयन है। तो न्याय करो पंचायत न्याय का करी यार, तू पैसा घुमेबो कैसे नहीं? गांव के आदमी हमसे एक तरफ से बोले चाही। का तोहरे तरफ से बोल दी? कि कुछ दे दिया था हमें तो। अरे यार, तो तू यह कहा तो ना फेरो पैसा। काहे ना फेरो? पहला छगड़ी दिन पोकत ही ऊ पकड़ पकड़। पोका नहीं, छगड़ी बांधे हो, के जाने कई बाजी लेके हो, दिखाए हो। देखे ना, तीन चार चक्कर ले ले जात रहा। छगड़ुआ भाई। ना, ई छगड़ुआ ले ले जा रहा। ना रुका, तू गाँव पगली कतनो बझा दियो बेचारे। तू कब देखे रहा? अरे हम देखे रहे भैया एक चक्कर, वह लिए जात रहे हो। अब आई जब आई ऐसी ओकर लाग रहा था, इलाका में, समझे? देखो बिलान दास, ज्यादा अगर लंबा बात बढ़ाइबो आगे, तो बात बढ़ी। थाना रिपोर्ट हो जाई। अच्छा। और बात जाबो तू, इज्जत से हमार पैसा इनके घुमाई दियो, यहाँ पे नहीं घरे चला जाए। बात खत्म हो जाए। तब 10,000 हगे हैं, कहूँ थाना रिपोर्ट भे तो। अब वैसे होबे करी। FIR करबो? हाँ, और का ना देबो पैसा तो FIR तो होबे करी। प्रधानों को लेके जाब थनवा पे यहाँ। अब बिगाड़ू जइहैं हमरे सथवा। तू बिगाड़ू तो ये ना जइहैं तो विश्वास हमरे गाँव के बिगाड़ू जइहैं यही वर से। पूरे गाँव नाव तू खराब करे था। हरामी आदमी तू है। वो हरामी है ना, पूरे गाँव नाव तू खराब किया डारत हो सार। कहूँ मुँह दिखावे लायक बाहरे निकल जाओ। थूका था सारे। मारत तहार, पैसा तो हम दे दी था। पैसा दियो, पैसा दियो, पैसा लेकिन तहार हम गांड मारब, ये का बताई दी। बैठो, बैठो, ये बैठो यार तू यार। बिलान दास, तू हमार कुछ नहीं कह पेबो। हाँ। हाँ। तो ठीक है, तू हमरे पे इसकन के भेजे रहो भाई। हाँ। हमें 2 दिन का टाइम दियो। 2 दिन का का टाइम दे रे? देखो प्रधानी पलटे वाला है। हाँ, गांड मारा मर जाए जब पैसा खर्च होई कहता। कहाँ तू गांड में खोस लियो पैसवा? पैसवा दे दे, टाइफाइड पकड़े रहा यार। क्या करे टाइफाइड पकड़े? रिश्तेदार के हमरे। रिश्तेदारी में कौन काम रहा जब तोहरे छगड़ी बांधी रही भाई कि छगड़ी के पैसा तू दे दो रिश्तेदारी में? तो कहाँ से भाई दे दी, जब कुछ धरे ना है तो कहाँ से दे दी? धरे ना ही। टाइम दवाई दियो। और 2 रोज बाद ना दियो तब? अब तुहे का बताई, तू काहे इतना बोलत है यार, जब ये नकर छगड़िया ना बोलत है, बहुत हरामी है, तू ही सार भड़काए। ए, चुप रे, फालतू ना है, मौजा का आदमी हो। अरे ठीक है, दबाए लियो। तो दबाए तो लेबे करब। पैसवा देवा प्रधान, कोनो मेर के कह दो पैसवा दे दे, पैसा दे, पैसा देगा। पैसा भाई ना दे पाइबो, वही ना आए है, 2 दिन के टाइम दे दियो, उनके ना पहुँच जाए तो फिर पंचायत आई जाए यार। तो 2 दिन का कितना टाइम दे दी रे तू का? नहीं, नहीं, 2 दिन के बाद दे दिया। 2 दिन के, हाँ। 2 दिन का टाइम ले दियो। 2 दिन बाद ना दे हैं, तब प्रधान तू हो, और तू हो जाने रहे हो। जरूरत है हम लइके चला जाबे थान चौन है, FIR कराए जाबे। सही है, सही है। हाँ। हद कह दियो बस, ये जाने रहो। तू हद कह दियो सार, बताओ, हमरे खिलाफ ना कोनो बातचीत, तुझसे हमसे झगड़ा भाई जिंदगी में, तू इतना दोगला तू पूरे गाँव नाव बोरे दिया था। गाँव नाव तो सार तू बोरे हो, हम का बोरे हन यार? एक चीज हम जान पाए, जैसे पूछन तैसे कि हाँ बिलान दास छगड़िया बेचत है। हाँ। हाँ। तब वो कमी रहा होई छगड़िया। तुरंत। हाँ, तब बेचे खत्ती धांधा रहा। ये हरामी है यार, सार हम वोट ना भैया है। चलो ठीक है, तो 2 दिन में हम भेज देबे। तो आज कौन दिन है वो? आज सुक। आज सुक है? हाँ। और काल शनिचर, अतवार के पैसा हिनके घरे तो पहुँचाए दियो, और अगर ना पहुँचाए, देखो, हाँ। तू ज्यादा बकचोदी तो हमसे करो ना, उन्हें हम पैसा पहुँचाए दियब, वह हम जानब। अब तू बिचौ में ना बोलो ज्यादा लीपा पोती। हाँ, हाँ। हाँ। काहे सब, अरे नहीं सब बचाए नहीं भैया, नहीं तो तू खाए लेते रुपये ना देते हो तू। न बोले तो गरीब मनई है बेचारा, कौनो मेर हम गरीब आदमी ना आए हैं। तो गरीब हो तो दूसरे पैसा खा लेबो। वही अपने घर जरे लागे के बुतावे आई। लंड जइहैं बुतावे घर सर, जरे चाहे बरे। देखो, जिन सो झारे हुई साल लुंगी पहन के बेचारा आए है। देखो। हाथ जोड़ी थे भैया, तोहरे तो हमें जीव कच्चा कह दियो भैया, 2 दिन बाद तोहार हम पैसा दे दे भैया, अब ज्यादा बकचोदी ना करो भैया। हाँ, तो अतवार के मिल जाए चाही। जाए थे अब कटवाए का पूरे गाँव में बंटवाए दी थे, ना रही छगड़ी ना पगड़ी, तोहरे कच्चा कह दियो यार। कटवाए दे चाहे जौन करो, से को ना हमें बाझा है। पैसवा मिल जाए बस। बस, अतवार के लाए दे जाए। चलो, चलो, तब कौनो बात होई तो बतायो। ठीक है, जाओ, तब जौन जस होई तस बताओ। अतवारो ना दी ना, हाँ। तब चलो कंप्लेन करा जाए। ठीक, ठीक। हाँ। बहुत हरामी रहा ई बिलान दसवा। यकीन मान लियो, अगर हम ना होइत ना, हाँ। तो पैसा तो ना ही पौते हो। ना, तो हाँ। यही तो तुम्हें बुलाए के लाए। खाए लिए तो 1 रुपया तुम्हें ना ही दिया। तो यही तो तुम्हें बुलाए ना। हाँ, हम ही तनी दबत है। हाँ। हाँ, ये लेके नाव बिगाड़ो है। और जौन है कोई ताल हाली बैठा ना आई दीत है। हाँ। तो ठीक है, और का, तब जौन है, अब तो पाइ जाओ पैसा पर। हाँ, पैसा मिल जाई। तो कुछ हमहूँ दे देते दसवा। तो तुम्हें का दे दी? अरे यार, इतना मेहनत किहन, सुबेरवे से दौड़ाए मारे डारत हो, हिमा तो कुछ 1000-500। 4500 ओका देनो, तुहुक दे दी। नहीं, ऊ नहीं, ऊ जब पैसवा दी तुहैं, हाँ। तब कुछ 1000-500 दे दियो। अरे दलाले तुहू लागत है। अरे यार, कुल नाहीं डूब जात, हम ना होई तो। अरे वो तो रहा। तब तो कुछ दे देबो, 1000 रुपया तो घट जाई तो है। 1000 नहीं, वही 70-75 वाली मरवा दी। नहीं यार, अब तब का? 500 कह दो, 500। 500? 500 दे दियो भाई, नहीं तब हम फिर कहूँ बचबो तो हम नहीं जानी थे, फिर अच्छा, हाँ, ठीक है भाई, पैसा मिला ना है, 500 दे दे, ठीक है। पक्का? पक्का। हाँ, तब ठीक है, तब 4000 तू पैबो और 500 हम ले लिया। ठीक। ठीक है, जाओ तब। जय राम। जय राम। बनाएन 500, लाड़े जाए बवाल।